अरे राम, अरे भूखा काट देबा। अरे, अरे। का लखत है बे? का लखत है? सारे नहीं के तोके देखात ना, देख के ना चल पावत आ तू। ता दिमाग उमाग खराब होइ गया है। साले नहीं के तोहरे और हमरे में ना जमीन आसमान के फर्क है। साले का हम करोड़पति, तू रोडपति। ये तो ससुर नाती इतनी बेरी गए हो, ना जानी का कर दी है। बोरी सिया के पड़ा है बे पूरी, घरे में धरे के पड़ी है। का बोला उन्हें पाए? बाबू हो, जब तोरे लगे पैसा ना रहा करे ना, तो हमका कतो भेजे ना करे सामान लावे। बताओ तो, कितनी बड़ी बेइज्जती भय हम आया आज। कवन बेइज्जती भय तो है? अब चला गए दुकान में सामान लाई ले, कहें जौन आटे 50 रुपये में, अब केवल हमरे लगे 70 रुपये रही बस। अबे ससुर के नाती, पगलेट राम, 50 रुपये कम होत है, 70 रुपये ज्यादा होत है। का हो गया तोरे साले? तोका साले पढ़ाई लिखाई बेकार है। हम तो सोचे पढ़ा लिखा दी कनो, ऊ बन गया सरकारी ड्यूटी पाइ गया, हमरो बुढ़ापी कट गया तोरे साथे साथे साले। अब हमका का पता तू जौन आटे 70 रुपये ज्यादा होत है। अरे ससुर नाती, तोका खुदे पता होक चाही, 50 कम है, 70 ज्यादा होक चाही, ज्यादा है। अच्छा, एका मतलब वन टू बोले होते न समझ ले। अरे तो हम सारे मारब एक घंटा, हम इंग्लिश मीडियम ना पढ़े ही, तख्ती बस्ता पढ़े ही हम। तो जा। मारा सारे हमार नाम बोर देबे लागत है। जा, होइ गई गलती। का तो जा बाबू, तू अबके लेके आओ, हम यहीं बैठा है जो। हाँ, तो बैठा, हम जाते ले आओ भाई। हाँ। अरे राम, कहती बेटवा। हाँ बाबू। जा बेटवा, चला जा तू लेता आवा, हमारे घामे में हिम्मत ना पुरोती है। चलो ठीक है, जाते ही। ये तो साइकिल देखत ये पंचर है। जाते ही मैं। जा। अतई जल्दी आया। अरे राम, अरे भूखा काट देबा। अरे, अरे, कुछ हिम्मत नहीं ना। अच्छा, हमका लागत है नींद पकड़ के रहे। तो सरवा न जानी का भा, तनी बेर लगा दे, सरवा ना भवा। एका देखा ही परे लागत है। आज साला केका हम कैप्टन बनाइ दी कि एक नंबर पे आइ जाई और करोड़पति बन जाई। ये बिना कि ढेर दिन से जौन आटे हम जूझत ही, अल्लाह नहीं पावत है, दुइये एक्के प्लेयर जान ला गड़बड़वावत हाँ। आज एकदम सटीक टीम बैठाउब हम। कहो भाई, ए भाई, कहो भाई, ए भाई। अरे का बा यार, चिल्लाता, मूड खराब कर दिया यार। अरे इतनी देर से बोलावत ही सुनाते ना, ना तोका गुचुर गुचुर हुई मोबाइल में के या पता ना है का। अरे तोहरे लिए गुचुर गुचुर है ना, ई मोबाइलिया से हम करोड़पति बनब। का हो करोड़पति? और का? 7 जीरो वाला करोड़पति? हाँ बे, उहै 7 जीरो वाला। कबे कैसे बनबे? अबे साले, ड्रीम इलेवन पे मैच लगावे चलत ही। अरे कऊ दिन लगाए ही, बस दुइये पॉइंट से पीछे होइ जात रहे, बस जान ले। कबे? तब तो गाँव तो सबसे अमीर होइ जाबे। हमा कौनो दोहराई है का यार? अरे लइ लिहा लाख 50 हजार तू, अगर उधार लेकिन ले होए तो। उधार ना ले, फ्री में देखो तो लइ ली। अबे साले, फ्री में अपने हम बाप के ना देब, तू आया बताओ तोका दे देब। कहो कैसे, मतलब का करे के होत है? मोबाइल ले यार, निकाला। हमरे कम बनाए देता तनिक, जौन जैसे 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 होत होए। अरे तो यार, जैसे जैसे हम कैसे बना दी यार, पता चला सेम टू सेम धर दी, दिक्कत होइ जाई ना यार। अरे नहीं, तू अदल बदल दे ना, कैसे का करे का हमका सिखाए दे बस। एका ड्रीम इलेवन ऐप जो ना प्ले स्टोर से डाउनलोड कर लिया है। हाँ। डाउनलोड होइ गया। अब एका जो ना रजिस्टर्ड कैला मोबाइल नंबर से। हाँ। होइ गया। अब एमा जौन आटे पैसा ऐड करे के पड़े तोहका। खाता वाला? हाँ, तो का वैसे? अपने खाता वाला लगाए देना हमरे के। अरे तो हम काहे लगा दी तोका यार, बताओ बैठा, देखा टीम बनाए देता ही। ओकरे बाद आप ऐड करे जौन आटे, पैसा जौन आ लगाया। हम खुदे बना दी। बना ले भाई। का हो? का बा? अच्छा ही बतावा। हाँ। जैसे तू 3 करोड़ रुपये जीत गए, हाँ, हाँ। तो का करबे? अबे साले घूर खाली है, हम लइ जाए फेंक देबे, ऐसे पूछत हा ना। और रुपया केउ काटे दौड़त है यार, पहले जौन लेब अक्खी थार। कहो, एक्कैठे हमका ना खरीदबे? अबे साले तोका काहे खरीदब? अच्छा चल तहूँ लइ ले। नाही, हाँ। हम तू एक्के गाँव का ही। हम एक्के स्कॉर्पियो लइ लेब, तू एक्के थार। हाँ बे सही रहे, जौनी चला जाए, दोनों जने एक साथे चला जाए, एकदम जलवा रहे। हाँ, बदल बदल के चढ़ा जाए। हाँ बे सही कहत हा यार। और का, हम तो इहो कहते ना बे, पहले ना 1-1 लाख रुपये कैश ले हियाँ बढ़िया जगह घूमा जाए। ए यार, तू घूमे की बात करता है यार, यहाँ पहले हमका दे यार, टीम बनावे दे, कैप्टन एक नंबर बनावे दे, पहले तो बताई। कहो। हाँ। और मान ले बढ़िया बढ़िया जगह घूम के आवा जाए, का करा जाए जौन पैसो बचे? का करबे का, हम तो कहब जौन आटे ना। हाँ। अपने बाप का ना, हाँ। वही पैसवा अब सोवाए दे। अरे पागल है का बे, ओकर बेड खरीद के लाउब, सब दिन घोंचाई खटिया पे सोवत है। हाँ, वैसे तो है, बाप एकदम कंजूस है साला, एक पैसा ज्ञान ले तोका कबो, कबो 10 रुपये तोरे हाथे पे ना दीस। अरे जाए जा, आज हम करोड़पति बनब ना, तो करोड़ रुपये देब, हार्ट अटैक आई जाए उनके। अबे साले हार्ट अटैक आई जाए तो यार निपुर जइहैं यार। अरे ना, ऊ वाला ना है ना, जौन कहतन बचे वाला है, ऊ है। अच्छा, अच्छा, हम जाने निपुरे वाला है। वैसे आज हम करोड़पति बना ही भाई, देखा। तू कुछ ना बन पउब्या। साले तो ऐसी बन 50 रुपया के सूजा रस्सी साले लाई ना पाया, आया हियाँ लखपति करोड़पति बने। इहा इतना देरी से का समझावत रहे काका? काका साले मान ले, ए आगी में कूदा, तू जलती हुई आगी में कूद जाबे साले। ए काका, आगी में हम ना कूदा ही। ए बेटवा, इनका हम समझावत है, तै सुन ले हमार बात, बताओ। का बाबू? जवन ये करिहे उहे तू करबे। नाहीं बाबू, उनका टीम अलग होए, हमार टीम अलग होए। जीत अरे साले नहीं के बदतमीज, किस्मती सवाल आई सब। अगर सवाल ना बा। हाँ। सवाल ना बा, ई आ एक गेम। अरे उहे मतलब गेम। हाँ। एकर किस्मत रहत उहे पाए। अरे का जानता तू हमार किस्मत ना बा, हमरे किस्मत में हो पता लाग तू हम करोड़पति बन गए तब। साले जब तोहर किस्मत में 21 लिखी है तो कहाँ से 25 लिखे आए? हैं? बात सही कहा था। ससुर के नाती, तोहका साले जब बताए 50 रुपया कम हो, 70 ज्यादा हो, सारे तोहरे यह समझ में ना आया है, यहाँ आया ड्रीम इलेवन लगावे। तोहका कैसे पता बाबू, तू अपने जवानी में खेले रहे का? अरे हमरे सामने सब खेलत हैं। अच्छा, पीछे कहीं जा खेल के देखे। ठीक ना भाई, जबान लड़ा शुरू कर, चल भाग साले घरे यहाँ से। चला ठीक है। 1 घंटा से लखन लखन हुआ, भाई गिरी पड़े हम। तोरे साले समझ में नहीं आवता है। अब बाबू जात रहे यार, एक लगा बैठ के यार, ठीक है, हम का करी? तू बेटो यार, तई समझावा नहीं पे का सारे बैठा ले है यहाँ। हम का समझाई, हम तो सोचत है पूरा गौना के लौटो बर्बाद होए हमरी तरह। चल भाग। एक बोरी पहले सुन का पता है। अरे बाबू जानत ना है ना, बड़ा होशियार गदेला बा। एका काम सारे के, एका काम तो बनता है। अपने जिंदगी में कबो ना होशियार हो पउबे, इहो ध्यान दे ले, बता देत ही। जा। अब बाबू हम दूध पियर लड़किया ना लागे, जानता हमरे इतना दिमाग बा, का सही है का गलत हम कह लेबे, जानता। ई जानत ना है ना तू, ई लखे बाटे गौना भरे में हम अकेल जीती। अरे तो पढ़े लिखे बा तोहरी की नाही, दाढ़ी वाला ब्लेड लावे का छुरा ना लाई, ओकरे दिमाग आ साले, तोहरे कवन दिमाग आ ससुर नाती। जब तोका बाप हो, हमरे ऊपर भरोसा ना है, तो का गाँव वाले लुआट करिए? अरे चुप्पे निकल ले ना, बस सन कह दे, खोपड़िया इहो जान ले, बता देता ही हम। जात ही। जात ही। अगर करोड़पति बन गए, एको रुपया देब ना बुढ़ऊ तोका। ये साले तोहार एको धेला ना चाहिए हमका। ये आज ही दफ्ता चाहते हैं 20 घंटा से। का लखत है बे? का लखत है? साले नहीं के तोके देखात ना, देख के ना चल पावत आ तू। ता दिमाग उमाग खराब हो गया है। साले नहीं के तोहरे और हमरे में ना जमीन आसमान के फर्क है। साले का हम करोड़पति, तू रोडपति। अबे पगलाइया का यार, इतना दिन साथे रहा, कैसे बोलत हा तू? अरे कैसे बोलता ही का? कैसे बोलता ही? अब भिखारी मनई से हम बात ना करी, अब देखा हम करोड़पति ही। बता, बता, चला आवत है। करोड़पति तू हो गया हो? अरे बनाए ना हो जा बिहान, जानता? कैसे? कैसे हो जा, का बताई, जाना तू जो ना ते करोड़पति बन जा। बता दे यार, दोस्त ही यार तो है। दोस्त गए तेल ले, दोस्ती से मतलब ना है ना हमका। और आज के बाद हमका छोया जिन, बताई देता ही तू। यार तू कितना ऐंठत है यार, पहले इस तरह ना रहे। अरे उ हम ना बोलते करोड़पति, रुपया बोलती है। अबे का बोलत है, कुछ समझ वमझ में आवत है तोरे कि नहीं? अरे हमरे बहुत समझ में आवता है, तोरे ना समझ में आवता है बे। जब जौने दिन करोड़पति बनब ना, वही दिन पता चल जाई। कहाँ से बनबे, इका हमका हमहू बताइ दे, हमहू जान जाई। ले साले, इतना रेलका था, बताइ देत ही। साले ड्रीम इलेवन पे खेली गेम। Dream eleven? हाँ। तोका सारे खेला जिन, दो चार दोस्त हमार बर्बाद होइ गया है। अब भाई मड़ई छाए के रहत है, जानता है कि नहीं? भाग साले, तो भड़कावत है, भाग, करोड़पति। भड़कावत नहीं ना, सही सही बतावत है। करोड़पति बन जाब तो हमरे पीछे पीछे टहरबे आ तू सब। जा सारे रोडपति बन जाबे, देखत रहे। ए, सारे तनिक तरक्की होए ना लागत, जला लागत है। नीक तनी सारन का कुछ बतावे मन ना कहत। झुरात गए है रहरिया, भियान मनई के एका पिटवाए दी, सही रही। कहो सत्यम भाई। हाँ। कहते हमसे आज बोल बतलाए, खुद बोल बतलाए ले, नहीं कल से बोले के ना पउबे, तरस जाबे बोले बिना हमसे। उ काहे बे? अब देखा, हमरे जैसा करोड़पति आदमी तोहरे इस गरीब से बात थोड़ी करिहैं। तू करोड़पति? और का? ई कैसे होई करोड़पति बे? अरे जानत नाहीं ना, आज ड्रीम इलेवन ऐप डाउनलोड के फोने पे, और तो और 49 रुपया उधार लग लगाए बाटे, जीतब ना एक, मतलब 3 करोड़ रुपया। तो करोड़पति भए ना। तो औकात देखे यार पहले, सपना बड़ा बड़ा देख ले यार। का सपना बड़ा बड़ा ना देखे है, उहे तो बतावत है, जब जरे लागत है नीक ताई केस बताइत ना है हम कुछ। और तो और जब लाइक यही कच्ची सड़क पे निकरा फॉर्च्यूनर दू दू तीन तीन ठे ना, तब देख के जरबे। अच्छा। हाँ। बहुत जने कंगाल हो गए, तुहिन का अथी बाकी है बस। ये कई सारन का बताओ तो सब उल्टा सीधा बोलत है। अरे सब क्यों जरबे, देख ले भियान जब करोड़पति बन जाब तब। चला तो मिलब तोसे भियान फिर। अरे फिर हम तोरे सब मनई थोड़ी मिलब। करोड़पति बने आए हैं ये सब जने।